ले लो सब्जी, ले लो सब्जी, ले लो भैया बाबू लोगन, ले लो सब्जी। बड़की अम्मा, ई मेर सब्जी बेचबू तो तुहार एक्को सब्जी ना बिकाई। रही बात होली में नई साड़ी खरीदे तो तू कुछ ना खरीद पैबू। तो कैसे बेची? रुक, सोचे दे। अरे ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी होय, सब्जी बेचत हई। हाय रे मोरी मैया, अभी ये कुल रह गए रहा, चौराहा पे आई के सब्जी बेचत रही। अरे दिखना, हमका लागत है ई बड़की जिज्जी होय। अरे है देख करियो, बड़की जिज्जी के पिछवा लाग बा। चल जिज्जी के लगे चली। अरे बड़की जिज्जी, इहे कुल रह गए रहा। अब इन्हन से आपन इज्जत कैसे बचाई? चलत ही कोनो बहाना मारम। अरे बहिनी लोग, होली आई गे बा, रुपया पैसा हइये नाई बा। बताओ भैया बाबू लोग, हम त्योहार कैसे मनाई? कुछ ना कुछ तो करे के पड़ी। झिनकू के बप्पा से मांग ले तू बड़की जिज्जी। अरे उनहु परेशान हन, का बताई, कमाई धमाई तो कुछ बा नहीं। का बताई बहिनी लोग, तोहरे लोग सब कुछ जनते हो। अरे का बे जिज्जी, बतावा तो। अरे बहिनी, होली के त्योहार आई गे बा, नई साड़ी लेवे के रहा, गोझिया गुलगुला बनाए के रहा, रुपया पैसा हइये नाई बा। हम सोची सब्जिये बेच के इकट्ठा कर ली ताकि त्योहार मना सकी। अरे जिज्जी, तू हमार सहेली है, तू चला हमरे घरे। रही बात नई साड़ी के तो हम दे देब, और रहा गोझिया गुलगुला के बात तो हम दुई पराठा बनाई के रखे हई। अरे बड़की माई, हमहू के चाही। अरे हाँ करियवा हाँ, तोहरे तीनों जने चला आया हमरे घरे गोझिया गुलगुला खाए। अरे बड़की माई, समोसा बनाए है कि नाई? अरे समोसा बनाए है। बड़की माई, हम जरूर आइब। भैया बाबू लोग, आप सभी को हमारे तरफ से होली की हार्दिक शुभकामनाएं। और आप लोगों को वीडियो अच्छा लगा तो लाल बटन दबाकर अपना प्यार जरूर दिखाएं। हैप्पी होली।